आई हो दादा, कैसन पियवा के चरित्र बा। आय हो दादा, कैसे मेहरी के चरित्र बा। आय हो दादा, कैसे मेहरी के चरित्र बा। जब देखा टांग उठाए के। और भौजी, का देखत हऊ? ये रील देखा। रील जिन देखा, एक रूम पे चला। का एमे देखाए का लगा दी? कुछ दिखाए ना, सिर्फ ऐसे दे, उसे खोल दे, हम सोचे। अच्छा, काट दे। का करे यार, ओका बता, हमार मोबाइल ये जिन लेबल बता। अरे, तोका देखे हम तो सोची यार, सजी बजी निक लागबू, निक लागत तो वैसे कौन मेकअपो कर रहे का 1000 वाला? वो 2000 वाला जान लाइके यार। अरे राजा जी, सही भौजी। और? चलो ठीक बा, ऐसे निक लागत तो मेकअपो अच्छा खरीद रहे। देखा था खरीदे ले या ये बदे खाली आज बैठे हैं। तो खाली आवे के है? चल आज बाजार घुमा, चाउमीन वाउमीन खियाए। पैदल चलबो? नहीं, तोरा गाड़ी पे बैठ। हमार गाड़ी पे बैठे के बाद ना पीछे से का जाओ। जानते हो? ये धरू ना, इनके गाड़िए बैठे थे, हम पैदल ही चलो। पैदल चलबो तो हम कैसे चलब? वो पैदल चलब। चले हो। जे देखे कहीं, हाँ, भाई, भौजी, हाँ, भाई, है ही नहीं है ना, देवरा के लिया घूमत है। अगर देरी नहीं, मेरे छगल चला गया और मसला चालू कर गिरावत है। ये का यार भाई, किस पेल देता है? सरऊ हगै चला गए, तो आया छिनरई करई। अरे बतलाता, चाउमीन चाट खियावता। अरे वहाँ लखवे जखवे मार। ये बताए, हट गए, भाग इस बार। अच्छा, जाते भाई, ये भौजाई हैं, तो मजाक ना कर सकते। अरे, जब हम आगे चला जाए, का बुला लेते? अरे, हम बोलाए हैं, कब नहीं आए? नहीं, हम तो ये घात ना आए हो, देखत है, चाट चाउमीन पेलत हो। और बैठ गया, नहीं छिनरात रहन, हम क्या चला आज बाजार है, चाट चाउमीन खिया या। अरे, मेहरारू ज्ञान तो खाली देखत नहीं, जीभियत लंबी भरी रहा, तो क्या पाई जाए, पूछ ले। और कह दे, हम पूरे चली गए खाइए। अरे, हम जानते कितना बड़ा छछनी है, मेहरारू न जाने ना पाए, 1500 रुपये में चली जाओ तू ना, वो बा पक्का छिनरा है सारू। हम तो मजाक के है। मजाक ना, मैं मार देब तो तोय अंदर हल जाए, ज्यादा मजाक करबू, करवा दे तो का। मजाक करता। मैं लिया गया, चल दे तू, अब बात बताओ तू क्या कह रही है, मार्केट में आवत है। अब चलता ही खेते में, चाट चाउमीन जितना खिया दे ना, हम जानता तार से चक्कर। अब चलता ही खेते में, क्या खेते में कायदे से चली जावा। चला आवत। और अब की आई गए ना, आगे जान ला, आगे भी आप, हाँ, आगे चला गया तो यही खेल खाई तू, अब की जाता खेते में, अब की आई गए ना, कोनो बात होई ना। हाँ? आवा खेते में जल्दी से जल्दी। हाँ, ये थारू ना के शंका पेले रहत, देवर रारे हंसी मजाक कर ले, गांड जल गया। इसे अपना ना, इसे सब सोचत। आही हो दादा, कैसन पियवा के चरित्र। शादी क के लाइल तब से राहत घर के भीतर। आही हो दादा, कैसन पियवा के चरित्र। हो दादा, कैसन पियवा के चरित्र बा। आय हो दादा, कैसे मेहरी के चरित्र बा। आय हो दादा, कैसे मेहरी के चरित्र बा। जब देखा टांग उठाई के दुनू देखा ऊपर बा। हाय हो दादा, कैसे मेहरी के चरित्र बा। बतावा ला, जब देखा टांग टांग पसरी रही है। अरे तई के काटे गए रहे, खेते में आवे कह रहे ना। रील बनावत रहे। रील ना, तोका कहे खेते में आवे के ना, पियवा चरित्र देखत हो। अब मेहरी के तोका देखत है, मेहरा चरित्र का से देखत है, यही हम आई हैं देखत है। चरित्र देखा, चल खेते में चल। चला आवत ही। अब लोग कहे आवत है, अब देखत है, रील देखाई जाए, रील बनावत है, चरित्र देखावत है आपन। ना बनाई, ला। हाँ, चल खेते में चल। चला। आवा। किस भौजी मुंह फुला के बैठी है? का करी भाई, एक जना हचन कड़कड़ कड़कड़ मान दिमाग खाए ले। है का भा? काहे एक भी रील बनाई ले, पहुंचन चबुआ लेन, चला खेते, चला खेते, देखा हमरे कितना तेज बुखार। कहतन चला धान काट। देखत है बुखार तो बा। कहतन चला धान काट। अरे तो धान वान कटवा लेना थोड़ा बहुत, तो बुखार बत का, बुखार लेके बैठी रहबू तो बिहान खाए के कहाँ से मिले? तो ना काट सकते हैं, जाए मनई लगाई दें कटवाए लें। हम कहाँ गए? तब कोई एरिया गए तो हुआ का जानी का मैं फिर आई। तब हम भाग जाए, फिर आइए तो। हाँ भैया, अब हम देख लेंगे ना, तब हम जान लगे उनके और नस चढ़ जाए। वैसे भौजी कहूँ तैयार रहो, जात रहो का? नहीं, कतौ जात ना रे, रील बनावत रहे। देखा था, ओठलाली ओठलाली लगाए हो, कहीं से जमत हो, तभी कहा था, बाली वाली कानी पहने हो। अब यार ना, इधर एक जने चार बार सुनवा ज्ञान है, एना हुआ यहाँ लाली लिपस्टिक देख। अरे, घूमे टहरे चला आए थे, तो अब छोट देवर है, अब मतलब घुमाऊ टहराऊ ना आई। तो वो नहीं समझतन ना, छोट देवर है, अब छोटका ना आ गया, ओका मारन और बेचारा भाग। काहे के? मैं तोर एक ना लाली लिपस्टिक देखा। तब जाता ही हम तब ना। हाँ भाई, जा ना आए जाइए तब हम तुमको दो चार लात देही, हमका देवे। अच्छा भौजी, तब हम जाता ही ना। हाँ भाई, ये चल। ए, रुक, रुक, रुक। कैसे का कहे रे? हैं? कहाँ आई इधर ही? का बा भाई ये? का कहे? खेत में आप कहे, अभी कुछ अच्छा दुनिया सारी कुछ अच्छा। अरे यार भाई, आई, आई, आई। का यार भाई ये? जात रहे यार भाई, ये देखे। कुछ अच्छा आ गया तो दुआरे, ये कामे भी जब आते। जा यार। के चरित्र बा। आय हो दादा, कैसे मेहरी के चरित्र बा। हाय हो दादा, कैसे मेहरी के चरित्र बा। जब देखा टांग उठाई के, जब देखा तब टांग उठाई के दुनू देखा ऊपर बा। हाय हो दादा, कैसे मेहरी के चरित्र बा। बतावा ला, जब देखा टांग उठाई पसरी रही है, जब रील बनावे के होई तो चरित्र करे तो के का कोई गर है, खेते में आवे कह रहे हैं ना। रील बनावत रहे। रील ना, तोका कहे खेते में आवे के ना, तो पियवा चरित्र देखत हो तू। अब मेहरी चरित्र तोका देखत है, मेहरा चरित्र।